कहो झिनकू क बप्पा, कलुआ क देखे है कहूँ? आज वे मिल गई दहिजरू क पूत, तो उन्हें हम छोड़ब नाई। बहुत अनवादी करत है, बहुत परेशान कइके धई दिहे बाय। तू देखे हो तो बताई दियो कहाँ बाय, आज वन्हें हम छोड़ब नाई। और जतो तू ओकरे बीचे में तू होबो, जौन बदमाशी उ करे बाय, अगर ओकरे बीचे में तोहार नाव आए, तो तुहूँ क हम नाई छोड़ब, इहो जान लियो। अरे मने बतिया बतैबू का भय बा, कलुआ कलुआ करे हियो, का होई गा कलुआ? कौन ऐसन गलती कई दीस है जौन तू ओका छोड़बू नाई, मार काट डरबू? कौन ऐसन गलती करे है, मने हमहू जान लियई। मने सुबेरे से हम गाय हेरित बाटी और गाय देखाए नाई परत ही। कहाँ गई गैया, हम इहे नाई समझ पाइत है। कलुआ भर आए रहत आज सुबेरे घरे, और हम्मे लागत है उ गाय वाय बेच तो नाई डारिस दहिजरा क पूत। आजकल इहे कुल करत बाय, और कौनो काम ओकरे सुझात नाई बाय। जाने जब से नवरातन लाग गा है, तब से ई खुराफाते सोचत बाय। कलिया चिखुरी बाबा गए है, पूरा जोन्हरी बोए रहिन, उनके जोन्हरी पूरा तूर के लेके आ है। जाने हो, जेकर जात है, जेकरे खेत में, तेकर नुकसाने करत बाय। अब आज सुबेरे सुबेरे उ हम्मे लागत है गाय देखाती नाई बा, उ गइये बेचिस है और देखाए नाई परत है। तू देखे हो तो बताओ कहाँ गा है? देखेन तो नाई है, लेकिन सुबेरवा हमसे मिला रहा, बजरिया जात रहा उ, तो कहत रहा, "बड़के बप्पा, जवन कहो तवन तुहें कत्ती ले आई खाए पिए कत्ती।" तो हम कही, "के जाने भाई, पैसा कौड़ी पाए हुए, दखिनहिया दिहे हुए, यही के नाते उ कहत हुए, काहे से रोज हमही खियावत रहेन, तो आज के जाने हमही खियावे को ओकर मूड बना हुए।" एकर मतलब सही बेच दिहिस है गैया का? आज वह दहिजरू क पूत जो मिल गइन, तो वन्हा हम अपने बराबर पटकब वही लागे, छितराई जइहैं। बहुत मारे है, तबाह कइके धई दिहे बाय, और कुछ नहीं। राम राम बनवारी भैया, भौजी पा लागी। खुश रहो सुखे भैया, जिए नीके रहो, और कहो हाल चाल? बड़ा दिन बाद देखाई पड़्यो, कहूँ गए हुए रहे हो का? आई गए सारे तैं, आई गए, आई गए आग लगावे, कुछ ना कुछ बवाल ते लेके आए होबी। तैं सारे कौनो काम रही तबे अइबे, नाहीं तो झगड़ा लड़ावे हमरे दूनो परानी में आवे ले, और कौनो काम तोका देखात नाहीं रहत है। जैसे बनवारी भैया, हम तुहसे मिले नाहीं आए रहन, जानियो, हम भौजी से मिले आए रहन, और भौजी से बहुत दिन होई गए मुलाकात नाहीं भय रहा, तो जात रहन ऐसे, तो हम कहन देखी खेतवा में हई भौजी, तो मिल लेई, तबे जाई। और तोहरे वाल से किए आई मिले, एक नंबर का फट्टू आदमी हो। अब ज्यादा कुछ कहवाओ ना, नाहीं भौजी के सामने पोल खोल के धई देब तोहार, बस सही होई जाबो। का रे सारे, कंडा यस मुँह लिए, कौन पोल हमार ते खोलबे रे? हाँ, कौन पोल खोलबे? नाहीं, नाहीं सुखे भैया, जवन जानत हो बताई दियो, बताई दियो, इनके आज हम करनिया भरनिया बनाई डारब। अरे सारे सुखवा, तै चला जा सारे, काहे आगी लगावत है? हाँ, अब्बे जानत है हाथी बिधुआई गए, मार दी दुई चार हाथी, एक हड्डी दुई हड्डी टूट जाई औरो 10-15 रोज उहो लइके बैठे के परी। जा भैया, जा, तै जा यहाँ से। नाहीं, नाहीं, सुखे भैया कहूँ नाहीं जइहैं। सुखे भैया, तू बताओ, बताओ ये कौन कौन कारनामा करे हैं, बताए दो हमें आज। नाहीं भौजी, वह कहत रहन कि कल्हियाँ कहत रहन कि जिलेबी लइके आवे के, तो जिलेबिया लाए नाहीं रहन का? जिलेबी लावे के? हमरे कत्ती तो कुछ नाहीं लइके आए रहन। कहो झिनकू बप्पा, तू जिलेबिया लाए रहे तो कहाँ दे दिया आयो? हाँ? अरे यार, तू बतिया नाई समझती हू, उ हमार जिलेबी नाई रहा। बजरिया गए रहन तो पुरबहा कहे रही हमार जिलेबी ले आयो, तो वह जिलेबिया लइके और कलुआ के दिहन है कि लइ जा पुरबहा के यहाँ दे आओ, और कौनो बात नाई है। अच्छा, अब समझ में आया, एकर मतलब तू पुरबहा कत्ती जिलेबी लइके जात हो, और यहाँ घरे कौनो चीज मांग ली त जिलेबी और समोसा चाट चाउमीन नाई आई हो, चुप्पे चुप्पे वह भतार काटो कत्ती जिलेबी और समोसा कटावत हैं ये। और तो और भौजी, वन्हे साइकिली बैठाए, मोटरसाइकिली बैठाए के सोनहा, नरखोरिया, बस्ती, अरे खूब घुमावत हैं ये। हाँ, तो इनका इज्जतिया पनिया तो हम आज सझवा घरा बनाई। पहिले वह दहिजरू क पूत आवे कल्लू तब बताई वन्हे। सुखे भैया, कलुआ कहूँ देखे हो है तू? भौजी, वही बजरिया कोरिया चौराहवा तो बैठा है, मार चश्मा उश्मा लगाए। हम कहन का भई रे, तो कहत है आज पैसा मिला है, चलित है उड़ाई छानब फूंकब। तो हम पूछेन ई पैसवा कहाँ से पाए है? अरे कहत है मिलि गए पैसवा। अच्छा, अब तो यकीन होइ गए कि वह दहिजरू क पूत गइये बेचिन है। वह आई जाए, आज वनके हम हाथ गोड़ न तूरेन तो कहिहैं का वह। कि तोहरे रिचार्ज के चक्कर में, तोहरे रिचार्ज के चक्कर में बड़की अम्मा क गइया बेच दिहन, बड़की अम्मा क गइया बेच दिहन। तोहरे रिचार्ज के चक्कर में बड़के बप्पा क गइया बेच दिहन, बड़की अम्मा क गइया बेच दिहन। देखो झिनकू क अम्मा उहै आवत बाय, लुकाई जाओ। देखो उहै गाना गावत आवत बाय। आओ दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तुहें भगवती माई लूट के लइके जाए। मने सुबेरे से हम गाय हेरित बाटी, और गैया हमार कहाँ गए? हाँ, कहाँ गए गैया? अरे बड़की अम्मा, पहिले बरवा छोड़ो तब तो बताई। हाँ बताओ का भा है, कहाँ ही गैया हमार? बात अइसन रहा बड़की अम्मा, गैया क होइगा तबीयत खराब, जानिउ? तो दुइ चार जने वहीं खड़ा रहिन, कहिन भैया एका निपटाओ जल्दी, नाहीं तो घर के घूर होइ जाई, अब पैरा होइ के जानि लियो। ये बिकाई उकाई नाहीं, केउ पुछत्तर नाहीं है, केउ खरीदी नाहीं एका। तो यही के नाते उ गैया हम 3000 के बेच दिहन। और बेचे के बाद में कंडीशन इहो रखेन उनसे, हम कहेन देखो भैया, दोबारा यही लागे देख दाख लियो, दोबारा वापस न होई और न पैसा वापस होई। यही के नाते उ गैया हम दिहन बेची। मने ओकर कवन तबीयत खराब रहा रे, तैं ओका गैया लइ गए बेच दिहे है? तो बेचे तो रुपयवा कुल का करे, ई चश्मा लगाए के अउ चैन पहिन के जौन तैं घूमत है, कुल पैसवा खर्चा कर डारे कि रखे है पैसवा? नाही बड़की अम्मा, हई देखो 3000 रुपया धरे है, हई लियो 3000 रुपया। तो ई चश्मवा चैनवा तैं कहाँ से पाए है? बड़की अम्मा, 500 रुपया पूछी के मिला रहा, वही से खरीद के पहिने बाटी। मने 100 रुपया देत के सब मरे लागत है, और तुहें दहिजरू पूत 500 रुपया दे दिहिस केहू। अब 500 रुपया अपने अपने कैपेसिटी के हिसाब से होत है बड़की अम्मा, जैसन जे लई पावे। बड़के बप्पा खड़ा होइ जाए तो 500 रुपया नाहीं पइहैं, हम तो 500 पाई गएन। मने का रे सारे, 15-16 हजार के गाय तैं गए है 3000 पे बेच आए है, हैं? तोरे शर्म नाहीं आवत है, तैं कहत है तबीयत खराब रहा गैया का है? देखो बड़की अम्मा, देख लियो, अरे कौनो काम के ना धाम के बाटे, और ऊपर से हमहीं कुल ता चोर कोतवाल के डांटत है। बताओ, 3000 के गाय बेच दिहन है, तो कौनो पैसवा थोड़ी न खाई लिहन, बेचन है तो लाइके दिहन है पैसवा। और गैया के तबीयत खराब होत मर जात, तब का मिलत? कुछ नहीं मिलत, घर के धन पैरा होइ जात। हम तो कही तुहू एमहे शामिल हो, जब तो शामिल होते तो तहार आज हम खोपड़ी फोड़ डारित। नाही यार, ई कुल काम हम नाई करित। जब से नवरातन लाग गा है, तब से हम बहुत सीधा साधा बन गए ही, कहूँ जाइत वाइत नाई है, जानियो। अच्छा याद दिवायो तू नवरातन के, जाओ बजारे चला जाओ, अनार ले आयो और सेव ले आयो, केरा ले आओ और 5 किलो आलू ले आओ और कुली लाके घरे धई दियो और लौटत के दाई पुरबहा के यहाँ कही आयो कि 2 किलो दूध दई दिए संझा सुबेरे, जानियो। नवरातन लाग गए, 9 दिन के भूखी रहबे। हे भगवान, ई इतना इतना समनवा कहाँ जाई? मने तोहरे ही पेटवा में जाई तो नवरातन तू भूखी का करे के रहत हू दादा? मने ढेर तू चीज बतियइबो, जाए के जात हो कि नाई जात हो? नाई तो बताओ, तोहार दूसर इलाज हम करी। नाई, नाई अब्बा, हम तुरंत गएन, भाग के आयन। हाँ तो जल्दी जाओ, नाई घप घप हमार हथवो परी अब्बे। अब अनार लावत के दाई खाए हुए हो ना, यक्को लाए के इज्जत से घरे धरियो, नाई तो जानी लो यक्को जो तो फूटा फाटा रहा अनार, यक्को दाना निकरा तो तोहरो हम दाना निकार देबी हो, जान लियो। भैया, ई नवरातन भूखी रही हैं कि पेट पूजा करे बैठी हैं ये? हाँ बड़की अम्मा, 2 किलो आलू, 5 किलो आलू मंगाई लियो और टमाटर मंगाई लियो, गोभी मंगाई लियो। अब बढ़िया बढ़िया कुल बनाए के हमहू खवाओ, हमहू लागत, हमहू सोचित हई नवरतनवा 9 दिन भूखा रह जाई, काहे से कि बना बनावा कुल मिलबे करी खाए के, तो बहुत बढ़िया लागत है। मने सारे तैं अपने घरा काहे नाई खाते है, तैं मने हमरे घरा सूख सनिच्चर भए है का? हाँ, तैं हमरे घरा भिड़ा रहते है हरदम खाए के। तोर मम्मी ही, तोर मम्मी नाई बनई है, तैं जाए अपने घरे खा। ये कम रहे कि जौन तहूँ बढ़ी गए है, सारे हमें बेच देबे तोने रे। आ जात हो यहाँ से कि नाई लड़कवा केतना खाई ली, चला जाओ इज्जत से और जल्दी से जल्दी आओ, नाई तो जान लियो फिर। जाइत है सरकार, जाइत है। बहुत सही भौजी, यन्हें ऐसे हड़का के रखा करो, तबे ये सुधरिहैं, नाई तो जब देखो तब ये पुरबहे के यहाँ भागा रहत हैं और इनके कौनो काम नाई रहत है। कब्बो पुरबहा कत्ती चाट लइहैं, कब्बो चाउमीन लइहैं, कब्बो गोलगप्पा लइहैं, कब्बो अनार लइहैं, कब्बो सेव लइहैं, यह कुल हसाइत ये घूम घूम पहुँचावत हैं और घरे कौनो सामान नहीं लइहैं। हमरे संगरी जइहैं तो कहिहैं, "अरे सुखवा, तोरे भौजी कत्ती लीत हई।" तब हम नाई समझ पाइत है कि भौजी के लगे पहुँचते नाई बाई, तो पुरबहा के लगे पहुँचत बाय। हाँ तो सुखे भैया, इनके पीछे पीछे लाग रहो, जैसे कौनो बात हो तुरंत हमें बतावा करो, जैसे जानकारी हो तुरंत बताओ, इनके हम आदत सुधार दिया भाई। बड़की अम्मा जाई कि रुकी? गा है तोर बप्पा, अब्बे आवे दे, लइके बनाई देब, खाई लिए तब जाए। तो भैया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो आप लोग, और हमरे चैनल पे जितना आदमी नया भैया जुड़त हो चैनल के सब्सक्राइब लाइक जरूर कइ दिहो, और वीडियो आप लोग देखत हो बहुत आनंद आवत है हमहू के, और आप लोग जितना कमेंट किया जात है वो पढ़ के दिल एकदम गदगद होइ जात है। बहुत बहुत धन्यवाद आप लोग के कमेंट करे कत्ती। खुश रहो, मस्त रहो, आर के टच कार्टून देखते रहो। कल मिलते हैं नए टॉपिक के साथ, नए वीडियो में। तब तक के लिए नमस्कार, शुभ रात्रि, जय माता दी, बहुत बहुत धन्यवाद।